बा हमार। आदमी बाटे, उहो जौन हो परदेस बा। अच्छा, अपने माई से लगा फोनवा करी, देखी काउ कहत है। 1000-1200 भेज देतीन त काम हो जात है, त्योहार निचकान बाटे। नाटी बिच्छी को बताओ, बताओ। हाँ मम्मी, और बतावा कैसे बाटू? अरे मम्मी का बताए, दिमागो बड़ा टेंशन में हमार बा। ई जौन तहार दामाद बा ना, हमें एकदम ऊब चुकी है। क्यों रे? अब बतावा, फागुन के मस्त महीना आई बाटे, और अपना कमात हन, और करत रहे फोनवा जवन हो। अरे उनका माई हन, कहत हन, "बेटवा, अउबा एक महीना, 4 दिना के त्योहार, तीज त्योहार बाटे, ओकरे बाद खतम हो जाए, तो कमाबा तू का?" हम नाही मम्मी, ऐसन बात ना, लेकिन हमरो मना नाय लागत ना। अब ये तो बात साल भर से छोड़ के गा हन, हम अकेले पड़ी है, रच के मन नाय लागत हमार। क्यों रे? तू बोलावत हो, भौजी लोगिन से पूछे हो? का करी, तू तो अच्छे से खियौबू पियौबू, सोचे तुम्हार बिटिया आई बा, कितना एकर इज्जत कई देई, बेचारी खुश रहे, ससुरे में दुख पावत है, नैहरे में सुखी रहे। लेकिन जौन भौजैयन है, उन्हन तो देखते ही जर जइही, आँख फूट जात उन्हन के। यही के नाते हम ना ये इतना सोचे, चार बात सह सुन के अपने ही हम ससुरे में पड़ी रही। का करी, तोहरे घरे आई, वही आखिर हमरे सही कहा था, हमरे नाते वही तोहू ठोकाबू पेराबू, इहो क्यों रे? आई बा, खियावत हन, ये खियावत हन, भाई खियावत हन, खियावत नमक रोटी जौन तोहरे रहे, वही खियावत हन। अरे, हम सोचत रहे हमरे नाते तोहे ना कुछ सुने के पड़े। हाँ, तब सोच लू, कैसी? नाही मम्मी, हम बड़के भाइयों के लगे फोन ना करबै। भाइयों तो हमार ठीक है हैं, भौजाइये कहत हिन ना। नाही मम्मी, ऐसन बात नाई बाटे। हमार बूढ़ा कुल ठीक बा, खाए पिए के कुल मतलब आजादी किए हैं, लेकिन यही बाटे, अब पैसा के लालच हमरे भतारे के पठाए हैं कमाए बिना, इतना दिन होइ गया, अबे तक लौटे ना, साल भर के दिन होइ गया। क्यों रे? बेटवा हमार बा बेचारा, वो स्कूले गवा बा, कहे, "मम्मी पापा कहिया आई?" अब बतावा, नन्ही के रहा, तब नान के रहा, का जाने हमार पापा कैसन हन जवन हउवे। अब पूछत ह, "मम्मी पापा कहाँ गा हैं?" हमके बेटवा कमाए गा हैं, तोहे निक निक कपड़ा लियाई हैं, पैसा लियाई हैं, चली आई। तब ऐसन कर बेटउआ हमार पढ़ाई गवा बाटे, हम आवत है तब रहब ना, एक घंटा रहबै, इतने में उनकर सबके कुल मतलब मिजाज पता चल जाए, मतलब क्यों रे? चलत सोचत ही कि नहीं से के मन में बाटे कि रहे जवन हउवे। तब हाँ, तब चला आइब, 1 घंटा में खुदे पता चल जाए। तब ओकरे बाद जैसन होए तब हम फिर आइब, अपन ननका के लियाए आइब, आइब रहा 2-4 महीने। चला ठीक बा मम्मी, हम अच्छा चला ठीक बाटे, नाही उनके लगे फोन ना करब, जब 2-4 महीना बिना आइब तब उनके लगे फोन करब ना। पहले आई भौजी से उन्हन के मना लिहे आई, नहीं बाद में का पता ला आए और हस तहार पतो भैया खदेड़ दिहिन त हमार बेइज्जती होए, कहीं गइत रहे मुँह उठाए के तोर भौजी तोका भगाई दिहिन। हाँ तो चला ठीक बाटे, पहले हम रच के उनसे ना बताई, हम चोरी से पहले आई, ठीक बा? हे माई चल ठीक बाटे, और 2-4 हजार रुपया रखे होए हमें दे दे, जाने एको रुपया हमरे लगा बा ना। क्यों रे? अब बूढ़ा बाई खाए पिए खाली देत है ना, अब से हम टुकड़ी कैसी काहे जाई? चल ठीक माई, हम आवत हई ना, चली देखी तनी सब सोवत होवत होई तबे आइब। सब सोची बजारे गई ही ना, आइब एक घंटा रहब, ठीक बा? चल ठीक बाटे, रखत हई ना, अब तैयार होली आई फटाक से, चल। जल्दी जल्दी बाल छाने जैसे मारी मारी तैयार कर होए। और रहे मतलब चलाकी थोड़ा दिमाग लगाए रहे। अब जैसे हम हमारी बियाह शादी होई जाएगा, अब जौन पैसा कौड़ी में मटाई के पतोही हो जाए, तो चली जाओ मारे छाते 5-6 हजार रुपए कुछ नहीं मिला। निक त लागत है, ऐसे सही है। गड़िए से जाई का अपने जवन है। अच्छा, चला गाड़ी से निकल। माई हमार बेचारी बहुत अच्छी। क्यों रे? चल, गाड़ी चलते हैं। वो भी। सही तो बात है भैया। अब कैसे जाई हम? हे भगवान, मोबाइलिया तो घरे में हमार रह गया, लेकिन मोबाइल ले भाई, जाए देखे जवन रह गया तो रह गया, अब हम कहीं चलत ना। No, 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 no. ना, पैदल ही जाए पड़े। अब चल जा, पैदल ही हम जाबे। से देखा था जवन हो गई तो देखाते नहीं हो। हल्ला जिन करा, बैठे। भौजी जी कहाँ है? सोवत हैं कुल ही। कुल सोवत है ना, तू काहे ना तो साझवा ले, वो आराम से ले जाए के। ए माई, भैया का रहा स्कूल ना का, हम कहे चली जवन हो गई, और नहीं तो भाई हमारे बुढ़िया जान जाते ना तो बड़का बात हो जाए, हम घरे नहीं बताए जवन हो गई। तो चोरी काहे करत हो? अब भाई तक कुछ हो जाता। नाही माई, कुछ ना होए, हमरे का हो जा, तहां से का आशीर्वाद बना रहे, का होए? क्यों रे? तोहार बिटिया अपनी डरपोक ना, नहीं तो इतना चीज सोचा करे, का हो जाए? आज बिटिया बात है, ये बात है, बिटिया के थोड़ा दर्द में आवे चाहे, पहले चली आवत हूँ, है। अब ए माई, बहे, जैसे अब हमरे घरे हे लाओ का पहने के, अब हम लगी तो ही से टेंट पेंट करे, तब तो हो जाते बवाल, भाई कहाँ जात हो, कहाँ जात, सब पूछे लगती। अब डगरे में सब लागत है, छेड़े छोड़े तब तक तू, हाँ? नाही माई, ऐसा नहीं प्रसंग क्यों रे? हमार घर के गली गली जौन हो, आवत रहे तब वही तो गली पड़ोसों के जने रहे, हमके भैया लक्ष्मी रोडवा छोड़ दे, रोडवा छोड़ दे, ओकरे बाद तब से केहरिया से फिर एक कोनो लेडीज रही, स्कूटी से आवत रही, तो वही संगे हम लोग चली आए। चला, अच्छा किया। हे माई रे, हमें पैसा बताई दे दे। का करबो बहिनी, पैसा वैसा इतने हम पी ले, तब जाऊ है ना। नाही माई, हम पानी ना पियब जानू, अबे यही नाश्ता की है, अब बहुत भूख लाग रहा सुबह से। तोहार फोनवा आए तबे से हम अफनाए लगे, माई लगा चली जाई हम। अच्छा। क्यों रे? समोसा खाए रहे, एक किलो समोसा खाए रहे, पेट भर गया ना। डगरे में है, कुल तू खा पिए चली आवा। का करी माई, जब घर खाना बनता, हमरे मन नहीं बनत। चलो, तो रात के सब घर से बना के खाओ। ते यही के नाते जवन हो गए, हे माई, पैसवा दे, हम जा। जाबो? हाँ। क्यों रे? भौजी से जिन बताओ, कमाए रहे, नौकर से तक भाई जाए, लपा से। ले ले, लेके चली। अरे माई, ते बहुत नीक है, कितनी नीक है माई। अरे हमार माई, हमार माई देखा, हमें बिना इतना मानत है। पतोहियन से बताओ। अरे जी माई। तू जिन बताओ, हल्ला जिन करो ना। हे माई, अच्छा माई, पैसवा फिर हमसे तू लेबू? नहीं, हम पैसवा न लेबे यार। चला माई, कभो हम इतना बड़ी, अगर हम दिखावा जिन पैसवा। अरे माई, गिने रही, का पता तहार दामाद कभो देत, हम तहार वापस कर देबे। तू हमें गिनाबो, तोहरे भैया के मान के देते ही है, ले जा। जब भैया लायक हैं तब का पूछे? अरे माई, तू बहुत नीक हऊ माई। क्यों रे? चाहे जल्दी करा, नहीं तो भाई लोग पतोहन का दही, बेटवन का दही, मार कम का माई। जल्दी करा, नहीं वहाँ जाग जाइए। अच्छा, अच्छा, जाई माई। जा, अब की आला तो ननका के लेके आओ। ठीक माई, आई तो पतोहियन का अपनी तनी जाने रहू, एक में दो मिनट में फोन आने के रहा, फोन के कुछ ना कि हम नो, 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 नो।